तोके तो नौवा ने करत रहे, ठीक ही रहे। लूट लूट धई लेत रहे, वो तो ठीक रहा। कोटेदारी चक्कर में। अब हम प्रधानी लड़बै। अरे कोटा हटाई दिया तो प्रधानी हम लड़ब। अब कौनो कीमत तो तू जीत नहीं पाउबे। जय राम भैया प्रधान। भैया, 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 जय राम। आपकी ना प्रधानिया हम खड़ा यही, रच के हमार वोटवा रच के यहाँ सपोर्ट के, हाँ। वोटवा का सपोर्ट करी, नौवा कोटा दे दिया है, रसना ही नहीं देत बा। हला स्याही ले और यार, सार रसनवई नहीं देत बा। खाई बहुत खराब बाटे यार, जे जान ला कि सार दिखाई पड़े ठीक न होए। तो अपने सार राशन फाशन देत होत नहीं ने। हाँ, सरकार पूरा देत बा। तब पूरा देत ही बाटे, लेकिन ई सार कोटेदारवा अपने मनमानी करत बा। उ सार नौवे कोटेदारवा यार। हथवा दो ले काट गिराए के सारे के, जौन हो देखा जाए। प्रधान कोटेदार मिले रहा था। मिले रहा था। इनका जबरदस्ती मारा गाले चार यहाँ। मार के आई ये सारे, तबे और का हो जाए। पीटे रहे दुई दिन। बहुत अच्छा कहे यार। हाँ। कहे रहे बतावा, हियाँ नलका, जौन नलका गड़वावे के सार, माने रहा नलका फलका गड़ावे के माने प्रधानो, चली प्रधानो को पहले कोटेदारी करी, कोटेदारवा सार एकदम बेकार है, सब सारे चोर आई हैं। प्रधान हर चोर बा, हर कोटेदारवा चोर बा। बतावा, राशन दे साला, राशन अबे तक ना दे, का तो पहले इनका ससुर जाए पे, अबे हम घर है उकई का रही, लेकिन का बताई, मूड खराब है, जाई देखी बताई, अबे कह रहे राशन। सारे का बताई, एक साथ का भैया मंगल? कैसे हो भैया? कहाँ? अरे तू कहाँ टहरत है? अरे भाई, हम वही कोटेदारो के जौन मारे है यार, हम उहे पता लगावे निकरा है भैया, रसनवा पाए कि नहीं? तू पाया? अरे यार, वही भैया तो हम और नहीं पाए है। ई सार राशन के देत ना, मतलब मारे के बाद हमका गुस्सा आई सार। गुस्सा आई का यार, लागत है हमार हाथों ज्यादा तगड़ा पड़ गया का सारे। थोड़ा जा देखा, एक काम करा। हाँ। प्रधानो रहन लगे। हाँ। प्रधान कहे भैया कि तो कोटा हटावा, हाँ। कि तो राशन देवावा। सीधी बात। प्रधान आवत हैं, तो चलो उनके खिए मिले। प्रधान। उनके लगे खूब राउंड मार देना, चली बताई। सुनो, मिल मल के और ओकर सारे खटवावे, इंसान नउआ अपने मनमानी अब करे। हाँ, वो बार काटत रहन, वो बार काटे। बार काटे सार। चलो। जयराम प्रधान। भैया, भैया, भैया। जयराम प्रधान जी। भैया, जयराम, जयराम। अरे, रसनवा, रसनवा देवाउबे कि ना देवाउबे? अरे यार भैया, रसनवा काहे के ना मिले? आगे हमार प्रधानी आवत बा, फिर रसनवा को हमका तोहका से बताओ कि कितना दिन से ना दे तू रसनवा? एक बात बताई। देत रहे, वहाँ दिन देखे मार चलावत गए, राशन ना दे। एक काम करते हैं। हाँ। ओकर नउवे उहे नाऊ जवन के करत रहन ना, हाँ, बाहर बनवत रहन, वो ठीक गाँव गाँव दौड़। आराम से ये ओकर करवावा, ई कोटेदारी हटाए, दूसरे के बाद। अरे अगर कोटेदारी ने हटाउबे प्रधान जी, तेका जान ले है, हाँ, तोहार प्रधानी चली जाए। आ तो का भी बता देते, उनकर कोटेदारी के हम कोटेदार के इतना मार मार बत्ती और वही रह जाए। अरे यार भैया, देखा हाँ, ओका जीते कोई प्रधानी तब। ठीक, ठीक, ठीक। आ नाही त अगर मिली मार दुनो जने करत हो तो उहो बताई दे। अरे नाही राजू भैया, मिली मार नाही त हम पूरा आपन इर्द गिर्द गाँव पूरा बटोर ले। कहो सुशील भैया। एक काम करा, आप उनकर कोटा हटवा, झमेला खत्म। उ सार है एकदम बेकार। नावगिरी करत रहन, नावगिरी तुहूँ यार कोटा पकड़ा दिया त का उ करी पाए? अरे असल में है भैया, हम कहे गरीब है तो चलाई ले, लेकिन अब ओकरे मन में अगर घाट बसी बा तो तुझे साथ दे, कोटा तो उनकर हम भेंसार होत हटवाई दे। हाँ, साथ दे। जानता है ना? अंगूठा लगाओ उनकर कोटा भेंसार होत, कोटा गा उनकर अब राशन जौन तुझे चलो 2-2 महीने के लिए। चलो ठीक है। हम सब तो एके खातिर तैयार रहे, तो प्रधान तो यार जुगाड़ गजब बन चला। साइन कर देबे, अंगूठा का करके लगा? हाँ, साइन करा। ये अंगूठा लगा, सब और सब बोलिया ले, सब पहले ओकर हटवाओ सवेरे। सबका दस्तखत लेत जा, जौन कहाँ है, उनकर हम होत भेंसार कोटा हटवाई देब। बहुत, बहुत मेहरबानी। हाय राजू भैया, जौन है, हम कहा थे, सब दिन हम बटोर के हैं, उनका मनाई करके उनका हम कोटा देवाए, तो राशन दे के चाही कि अपने घर से गेहूं चाउर बेच के देई? अरे सरवा कुल बेच खा ले, तो भूखन जनता मरे। चलो ठीक है प्रधान। हाँ। देख रही रच के। हाँ, ठीक। क्या आपकी प्रधानी हम खड़ा है, ध्यान दे जाए। ध्यान दे, कोटा हट जाए, तब ध्यान एकरे बाद दस्तखत करब जा, सब तो गाँव से मिल के, हाँ, उनका कोटा हम बहुत भेंसार हटवाए दे, साहब से मिल के, हाँ। ठीक, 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 नमस्कार। कोटा उनका हटाई के चाही, ना हटत तो तोहर प्रधानी हटाई। उनकर कोटेदारी हमसे बात, हम उनसे थोड़ी है। ठीक है, ठीक है प्रधान। हाँ, भला बतावा ले, हम जौन अटे कहाँ कहो, हम कोटा ना हटवाई, तो जौन अटे कहाँ चली हम आपन प्रधानी गायब करब? हं, ये होई ना सकते। ठीक है, हम चलते ही उन्हें दस्तखत कराए, कोटेदारों कोटेदारी हटवाई, प्रधानी जी की मौत करब। मनाई दस्तखत करवाए ही, दू ठे लौंडा मिले रहन। अब उधर कहो बतावा, हमका इतना चैलेंज दे दिहन कि अगर इनकर कोटा ना हटवाउब्या, तो प्रधान एक जाले तोहर प्रधानी में खाई जाब, आ हम अपन प्रधानी बचाए के इनकर कोटा। सब निपुर गए हैं सारे। ये सारे सब अचकरियन के साथ होंगा है क्या? कोटा हटते ही मान बताओ, गेहूँ देत रहे, चावल देत रहे, हजारन हजारन रुपया भत्ता देत रहे। ये सारे जब पावत रही तो रही हैं, और ना ही सारे गायब हो गई हैं। अब हमार कोटा हटाए के मौज उड़ावत है, सारे फोन में कौन उठावत है? ये सब गुण यही प्रधानवा का है। ये मिल के सब जौन है करे होए, इनका पहुँचाए दे चावल, गेहूँ, अपना लेबे करई। तोहका कहे रहे कोटेदारी चक्कर छोड़ दा। देखा परेशान त बाटा, के फोन उठावत है? उहे नौआना करत रहे, नौआने सही रहनी। हाँ, ठीक है, तोहका तो नौआना करत रहे, ठीक ही रहे। चार पैसा मिलत रहा, तोहरे बुद्धि एकदम भ्रष्ट होइ गई है। जवन 1 किलो के जगह 1 क्विंटल पिसाई पिसाई खात गया ना, तब पता लग जाता ही। कोटा पाए रहे, तो उससे तो आजाद तो रहा। अब हम थोड़ो जानते ही सारे अधिकारी इतना सारे चोर होते हैं, पैसे पावत रही सारे, मिले रही हैं ना, सारे गायब हो गए। नौआना करत रहा, चार पैसे गंधात रहा का पैसो तोहका? चार पैसे, 10 रुपया मिले, ठीक है, कम से कम लूट लूट धई लेत रहे, वो तो ठीक रहा। मगर हम नाहीं जानत रहे सार प्रधानवा हमरे साथ इतना बड़ा घात करे। तू एकदम पगलाए गया है कोटेदारी चक्कर में। अब हम प्रधानी लड़बै। कोटेदारी छूट गई सारी, निकल गई। लड़ब, चाहे जैसे होए बाबू, मगर प्रधानवा सारे क हराई छोड़ब। तो खुदे हरा दे, तू का ओका हराऊ? ना वही, 36 बुद्धि होत है। अबे दुइये बुद्धि लगाई, तीसरी लगाउब ना, वो धुरिया धाम उड़ जइहैं। तब छूटिन गई तहार नौआनी। तोहका सब जन बस ये बक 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 करे, जा गरम जा। ना जाबै। ना जइहैं ये। अब शांति से वही नौआर काम कर रहे, नौआर वही काम करे, बता देते ही अब। तोहरे मुँह के लागई, तोहरे कुछ समझ में आवत नहीं है। तोहरे मुँह न लागब। जब देखा तब बरबरात रही, एकदम बुद्धि भ्रष्ट होइ गई है इनकर। अब दिमाग लगावे पड़ी, चली प्रधान से उनसे माफी मांगी, तब काम बने। चलते ही उनके गोड़वा गिर परब, कैसे ना माफ करी, उनसे मिल के तब प्रधानी लड़बई। और ओका प्रधानवा बताउब ना कि हम प्रधानी लड़त ही। चलते ही प्रधान। भाई, गजब होगा, सारे कोटेदारी चली गई। ये जान ला का ऐसे कैसे जुआर खेला। हाँ, हाँ। ये प्रधानी जवन है कि अबकी नाई फिर बरकरार होइ जाए, एकरे बाद दुनो जने मिल के मारी खाए, कोटा चाहे जेकरे हाथे जाए, लेकिन ओका ये समझावे के बा कि भैया हमार सपोर्ट करा, जो मान ला कहबो करे, गलती माने कि हमका भैया हमार कोटेदारी प्रधान बचावा, तो ओका ये इतना कहे के बा कि भैया देखा, ये साहब कोटे प्रधानी हमार जौन करा, कोटेदारी प्रधान के हाथे में होत है। और ओका साहब झूठे झांसा देहे रहा है। हाँ। समझे रहा? एकरे बाद जौन ओका कह दीन जाए, वो आई जाए हमारे तोहरे बगल में, हमार तोहार प्रचार करे, प्रधानी आई जाए, कोटेदारी हो जाए, जौन अटके हमका तोहका का ले ला दे। और का? तो चले प्रचार करें, वही नहीं तो पहले Get over here! हाँ, करब। और का? ना। देखा, उन्होंने तो हमारे बनाया ना। हाँ। हमारे पूरा देश मुंशी हमारे रहबे को। तुहिन कुल अब उ है, तबे उ रहबे, यही मारे हम दूसरे के नहीं करबे। अब जानते दूसरे का बात विश्वास है, का कैसे है, ना? अरे देखा ना कितना फर्जी हाजिरी चढ़ाई। हाँ, तो हाँ, हाँ। अगर कोटेदार आवे, उनका अपने हिसाब से समझावे। अरे ओकरे सारे खाए खाइए ना का उल्टा। हे प्रधान, हमका माफ कर दे। का भैया कोटेदार? अब हम तोहरे साथे गलती न करबै। नहीं, नहीं, पहले उठो। हमार कोटवा बचाई ले प्रधान। सुना पहले, सुना पहले, सुना, सुना, रोबे गौबे तो का मतलब, सुना पहले। ना कोटवा हमार बचाई ले, ना हमार लड़के बच्चा भूखे मर जाइए। सुना पहले, सुना, ई तू जानता है, ई एक पब्लिक को रही है। तू जौन अटक सपोर्ट करा प्रधानी, तो हम प्रधानी हमार करा, कोटेदारी तो हमरे हाथ में बा, दूसरे तू के लिए। जब हम दे तब पाए कोटा बचाए ले, नहीं तो हम कितना लायक ना रह जा भाई। हाँ। अब ले तू लूटे है, हम लूटे हैं। हाँ। दोनों जने मिल गया भाई, अब मिल के लूटे होए। मिल के लूटे होए, प्रधानी के हमारे प्रचार करा, एकरे बाद कोटेदारी तोहार है ये या टाइप। और का, इनके पास बच जाए, मार अरे बच जाए, बच जाए, बच जाए। कोटेदारी राजू, जब हम तो कहे दे तब पाए। और का? बाकी रही बात, सब दिन ये चलाए यहाँ तो देख के का। सही कहा था। ये नाते जानते हैं ना। अरे विधायक जी बात कह ले मंत्री। हाँ। बचा ले प्रधान, मार कोटा बचा ले, जान बच, बच गया, बस, जान बस, बहुत। ये महीनों दिक्कत नहीं, नहीं, दिक्कत, हम तोरे साथे आई। हाँ। चलत प्रधानी प्रचार जम धर्मपाल कोटेदार। जिंदाबाद। धर्मपाल कोटेदार। जिंदाबाद। चलो प्रधान जी, तोरो जय जयकार, तू ही जीतबे, हर दाएं जीतबे। बस। कोटा तोहर प्रधानी मिल के रहे, दोनों जने लूटे है, गांव का सब चूतिए बनाए रहे हुए। बस, बस, हाँ? बस, बस, बस। चला प्रचार में चली। जाना कोटेदार? हाँ। चला आवा चली प्रचार में। आज प्रचार बरे तो हम आए नहीं, हम कहे प्रधान से हम गोड़े हाथे गिर के आपन भैया बचाओ, और हम तुम दोनों जने मिल के लूटे हुए, जौन होए देखा जाए। अरे, अरे प्रधान कहाँ है? इतनी कॉलोनी बांट दीने हैं ना, कि इनके पहुँचे तो मान कहें भैया वोटो तोहरे ही है। वो तो जनता ही यही, तब हम तो ये मारा, हमसे गलती हो गई, जौन हम आपके मुँहे लग रहे हैं। अरे हो जा, तो मनइन से गलती होत, मनइन से सब होत है। हाँ, हाँ, चला। का जौन अटे जहाँ बनत हुई बिगड़त, जहाँ बिगड़त हुई बनत है। कौने पुरवा में चलबे? चला यार, एक पुरवा में चली जौन कौन है, इनके दादा के यहाँ जौन बड़की बिल्डिंग है। हाँ, हाँ। उन्हीं की पहले चलब। चलो। अगर ये मने के को कॉलोनी दीन जे, बड़े बड़े मने दीन जे, जौन में घूस ज्यादा मिले। हाँ, हाँ, हमें हाँ, वही सही है। का करे? गरीब रहे साहब, उनका घूसे दे। भाई भी हमसे राशन देई थे ना, बड़कन के देई, छोटकन के देई थे ना, हमें सब बाकायदे भैया अगली टाइम। गरीब के जयराम। भैया, भैया जयराम, भैया जयराम। और प्रधान? बढ़िया बार ध्यान देहा काका, हम अबकी दार प्रधानिया खड़ा ही हम हो। अच्छा चला बढ़िया है, हम आए और संडास खद्दे है। हम तब तक एकर दुगने तिगुना हम देब तोहका। अरे तो चला यार, कहाँ तू भटइन वाला है, तू जीते बैठे है यार। यह जान लग तोहका बुढ़ौती खातिर हम जौन टेका बे, तोहार जौन टेका अरे यार, कतौ देखते हमारो नौकरिये लगवा देते यार। चला वो टंकी पास खटिया लग बैठा यार, देखे लागे रहा कि सर सामान है और कम से कम तो मारे 12-15 हजार रुपये लेते ना बैठे बैठे। चला तब तो बहुत बढ़िया, तब तो यार हम तोहार और चारू मुहन नाम करब, प्रधान के जीते आओ, प्रधान के जीते आओ। बस काका जी। दादा, हाँ। प्रधान के जिताए रहबा, राशन हम गोरा गोरा तोहरे के लिए पहुँचाई। चला यार, कोटेदार कौनो बात टेंशन ना, यह तो तोहार सब काम होए राजू, तोहरा प्रधान काम। चल भैया, चल, आगे चल, आगे, आगे चल, चल। हाँ, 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 देख ले, कौनो देख ले, देख ले। काका बच्ची देखे रहे। हाँ, हाँ, जा, खुशी रह, खुशी रह। ए प्रधान। हाँ? जा, चल, यहीं 2 मिनट ऊपर आते हैं। ठीक। अरे, तुम अपन हुई सामान भुलवाई के, गिर पड़ा। लेता ओकर देखा हाँ, हाँ, लेता सामान। आई। केस हो, कोटेदार फिर लवट आए। अरे, लवट आए, हम प्रधानी लड़त ही। अरे, तू हूँ प्रधानी लड़त है? अब हमार कोटा हटाई दे हैं तो सूर्य करम जीत पाई हैं। अच्छा, एकरे मतलब उनका जर खानबे तू। जर खाने के ना मतलब है, हम तोकर राशन पानी भी इतना देत ही, तो हमरे साथे रहबा कि उनके साथे? अरे राजू, तब तोहरे साथे रहब, उनके साथे का हुआ? ओकर तिगुना देबै। आए तो तिगुना देबै, खड़ंजा सब देबै। हाँ, तो जीत जाबे तब तो मिलबै के रे। अरे तुम वैसे कोटा है ना, राशन मिलत रहे, गचा गच खाए चला तो हार दीन जाए, कोटेदार चिंता। मगर जीते के नहीं चाहिए, प्रधानो बहुत दुष्ट बा। अरे वो चार से 20 ही खेलत रहा। हाँ। अरे सर, कहाँ लौट के कहाँ आवत है? समझावत है बड़े बढ़िया। जैसे कैसे बहुत काम तो समझाए के बहाई देता है। हाँ, हमहू कुछ लागत है दाल में काला बा का। अच्छा, तू यहीं रहा, हम जात ही देख के आवई। अच्छा, जा देखा तो, देखा कानी का बहुत ध्यान समझावत है, देखा। जा, आज सुनत रहा वैसे चुप्पे चुप्पे। ठीक। बहुत सार चोर है, कमीना है। देखा, हमसे सब हर जजमानी करे। हाँ, हाँ, एक बार बनवावत रहे, बियाह करवावत रहे, हर चीज करत रहे। अभी हमारे कोटो करते हैं, मगर ई सार चोर जब खड़ा हो गए ना, हाँ, ये तो पाए नहीं है, काम करता ही है। प्रधानी जीत गया तो बाहर से खड़ा है। अरे यार, धोखा तो क्या बच गया कि यहाँ यार, काहे परेशान हो? आओ, कोटेदार शर्मा। हाँ। हमसे कहे हम तोहरे साथे है, तू हमार चुगलई करत हा। का तू घंटा जितबे? अब प्रधानी हम लड़ब। अरे कोटा हटाई दिहा तो प्रधानी हम लड़ब। अब कौनो कीमत तो तू जीत नहीं पाउबे। एक बात जान ले शर्मा, तोहर कोटा हटाए ही प्रधानी तू लड़ के जीत नहीं सकते, तोका हम हम बहुत जजमानी करके बनाए रही। कोटेदारी गई केवल अबे प्रधानी तोहर जाए। ना जाए, देख ले। देख, देख ले, हमरे चला देख ले। चला। तो मैदान में होगा तब पता लगे। देख ले। देख ले। अरे राजू, तोका हम जिता देब कोटेदार, कौनो बात हम तो ये सोचत हई जैसे प्रधानी हमार हो जाए, हाँ। और कोटा हमरे बदले, हाँ। कुल हो जाए, ना किसी के लेना, किसी के देना। तब तो और आजादी मिल जाए। आजादी मिल जाए ना। तब फिर, ठीक, हमारा हम कहे के देखे रहे। नहीं, नहीं, हाँ। बहुत बढ़िया है। जीते ना पावे, बहुत नहीं, उनका फिर जीते नहीं देवे। चलो फिर दादा। हाँ, हाँ, हाँ। देखे रहे, हाँ। हाँ, हाँ, खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा, जा। अब है ना यही, तू सोचत बा ना वही, ना वही, ना वही है। माने हम तोसी कम ना यही। तू नरेगा में लूटे, शौचालय में लूटे, हाँ। कूड़ादान में ले है, हाँ। सब तोसी हम कहाँ कम अही? गल्ला में लूटे, हाँ। चावले में लूटे, हाँ। तोसी कम अही क्या राजू? तू प्रधान जे जीत पाऊ। एकर जान ला प्रधानी तोहका हम जीते न देब, तोहार अब तू है नाऊ रहत न वही करबे तू अब तू सब भुलाइ जा। तोहार ये बहुत देखे है, समझे? तोहरे के नाम ढेर कोटेदार, ढेर नाऊ लड़के देखे, यही, अरे नाऊ का है, तुहू के लागे मारे है, जान ले, अबे जनते ना, मार खा, अरे यार कोटा, कोटी कोटा, लड़के देखे राजू, का? बस, सारे मोटइये तो हम सब भुलवा दे। वही भुलवा दे। के कहाँ ये बामन जने? ए, का भा, का भा, का भा? काहे चलते झगड़ा कीने? एक कहे इनकर कोटेदारी चली गई, एक कहन जवन अटे कहा कि हम प्रधान तोहरे साथे ही। ये लौट के गयन काका के लगे जहाँ से हम आए रहे हम तू। हाँ, हाँ। ये गयन बुराई करता, कहत हाँ, दादा चिंता जिन के हा, उनकर तिगुना चौगुना देब हम, उनकर विपरीत ए प्रधान, ए प्रधान। कोटेदार, हाँ। ई प्रधानी लड़त है का? हाँ, प्रधानी लड़त है, का बेंसी, कौन माने हम बतावा, आपस में लड़े से प्रधानी जीत जाबे कि का कहत है ने? तो अपने प्रधान के समझावा ना। सत्ता से लड़ा। देखा, सत्ता से लड़ता ही जनता से देखा, अरे, देखा, हम जनता बनी बनाई होए, दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। ओका तो महू कहत है, मगर जब तोरे प्रधान समझाई तब ना। आपस में लड़े से मामले ना हल होए। तू अपन पावर कवन गलती कइ दिन है, बहुत एक दाईं राशन भाई, हमरे कहे के मतलब अब ये प्रधान, इनकर कोटेदारी चली गई कि भाई बुराई हमार काहे करत हा, का कस जाए? बुराई केउ केहू के नाहीं करत बा, बिना आजकल देख, एक बात बताई प्रधान जी, बिना बुराई के प्रधान तू नाहीं भया, बिना बुराई के कोटेदार नाहीं भया। और बहुत सही, बहुत सही, हाँ, बहुत सही। भाई, सामने बात ये है, देख लिया भाई, लड़के का कौनो मतलब नाहीं, नहीं है, मार झगड़ा करे, खुद बताओ, हम सब तोरे शुरू कर दे, कौन आज शांतिपूर्वक मुद्दा पे लड़ा, मुद्दा तोहार सब किस्मत हो, जीतत जाया, आपस में रहत जा, जा, अरे हम भैया सूरत में ना जीते दे। भैया तू हाँ, अपन जा पावर लगावा, तू जा अपन पावर लगावा। तब करत जा। ए, नहीं, चला, अब जौन अटे कहाँ, अब देखत है, बतावा। इहे या देखा, कोटेदार वो कहा, प्रधान तोरे हाथ साथे ही गोड़ पकड़ ले। हम कहे, ठीक है, गरीब या बेचारे, कहाँ कैसे एक आपकी कोटेदारी देवा उठे। अरे तब। कहो, बताओ, थोड़ी दूर गन साथे कान हमार सामानो गिर लेत आई। कहो, बताओ, वहाँ गन कागज हमार काव काव कहत, अब देखा, एक बात जान, चुनाव आवत है, एक प्रधान दूसरे प्रधान बुराई कर सुनो, अब भाई, तू सुन ले, के बाद ना खराब लगे ना, कोनो दिक्कत नहीं रही।